छोटुआ, छोटुआ, छोटुआ। पेपर मने आवे वाला है। आय? तो उन्हन उ घोड़ा मास्टर जौन है कोठरू तना बैठा था कुर्सी पर, हाँ। उन्हन के ड्यूटी है। केके ड्यूटी है? अरे ड्यूटी उन्हन के नी है। अच्छा, ड्यूटी। तो हम कही थे, "दे बिरहो तर यार आइ गया हो।" ओ कलवा, कलवा कतने सहसूस लगे, खाइ लीन जाए, तब चला जाए। चल, अबे तू चाहे जा, तू जा हलाई दे, हम हेती हमें। ले पकड़ा। अरे यार भैया, कौनो रंग से चढ़ी जाओ यार। गिरेउ ना, गिरेउ ना भैया, सही से चढ़ियो, सही से। अरे बस, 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 दूर न जाए हेती हन। बिहार लिहो, पहिले न गिर लिहो, पहिले न गिर लिहो, पकड़ो बैग, चलो। मैं बताओ साले, 12 बजे में 12 मिनट, 12 सेकंड कम है। और इस सारे लौंडे न मालूम सारे कहाँ रह गए हैं। अब बताओ, स्कूल कब नहीं खुल गवा है? आओ सारो, अब काटे सबका सारे के यहाँ। सर जी, नमस्ते। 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 तुम लोग कहाँ रहो पहले भैया? हग्गे गए रहा। हग्गे गिरो, हग्गे गिरो साले, मने बताओ, 12 बजे तुम अब हग्गे गिर हो? तुम कहाँ रहो भैया? अरे सर जी, पढ़ते ही तो रहे, का करी? हाँ ना, ठीक, पढ़ते रहो, देर भा तो का भवा? पढ़ तो लियो कम। पहुड़े, पहुड़े, पहुड़े। यार, ये पहुड़े आए हैं, उठाओ हो, उठाओ, उठाओ, उठाओ। भैया, ये लहंगा चुनरी पहन के स्कूल तुमका मिला रहा है? अरे तो का करी सर जी, हुआ मार हुआ, का करी? ऐसा है, इका भी निकाल ठीक करो, नहीं बॉटम लाद दे मार तुम्हारा साले के। पढ़े आओ कि यहाँ गुंडई करे आए हो? इका उतारो, खट से उतारो। यो का भैया? हैं? अरे सर जी, टई आए हुआ लटकाए रहना। सर जी, खाना बन गा? अरे भैया, आए तुमका 1 घंटा ना भवा, खाना बन गा पहले नहीं? सर जी, भूख लगी। ऐसा है, देर बहुत होगा, तुम लोग बैठो, वाली पढ़ो खट से। हाँ, तो तुम लोग बताओ पहले, क्वेश्चन ये है कि भारत के, सुन लो यार, किताब बाद में खोल लो। लो। अरे सुन लो यार, अब एक कम पा दिले हो, खड़े पहले हो। हाँ सर जी, बतावा जाए। अरे इधर खड़े चौड़ियाओ ना, भारत के प्रधानमंत्री के नाम बताओ खट से का है? प्रधानमंत्री अजीत दोगन। भैया, कौन किताब में लिखा है दोगन बताओ? है? कौन किताब में लिखा है? कहाँ पढ़ रहा है? है तो हम बताए दिया, हम का। क्या है? खड़ो। तुमको सर जो प्रधानमंत्री ने बताया, तुम सब कहाँ पढ़ी हो, हैं? तुम खड़े हो। अरे इन्हों से पूछो, कुछ हमसे पूछे हो तो। हाँ, तुम बताओ पहले। पूछो। अरे उनको जानते हो अपने देश में? की का सर जी? योगी जी को। हम नहीं जानते। तुम जानते हो नहीं जानते योगी जी को? नहीं जानते। अरे हमहू ना जानी थन। नहीं जानते हो? अच्छा तो अच्छा उनको जानते हो सनी लियोनी को? हाँ, हाँ, हाँ। हाँ, उनका तो हमहू जानी थन। हम जानी। अरे वो तो फिल्म में एक्टिंग है। तुम सब साले जौन काम तुम नहीं जानते हो, साले सनी लियोनी जानते हो, हैं? आओ सालो, सब बताओ, पूरी पढ़ाई सब तुम सब हमारे जितना पढ़ावा तुम सब ऊपर पानी फेर दी हो। अच्छा तो तुम छोटे हो, तुम बताओ, जो तुमका इतने बहुत पढ़ावा लिखावा है, मतलब गुरु जी, ठीक है? खांसी लो, खांसी लो, खांसी लो। तुम का बनी हो आगे चल के? अरे मारो। अरे जौन कोर्स तुमहू हो, उज्जल उनहू है, उज्जल होई जी। बताई का बनबा? हाँ, यह मरी हो, समझ लो, बताओ। घर बनाए वाला मिस्त्री बनबा, मिस्त्री। सही तो ना मिस्त्री है? और का? तुम यह लायक है, ये हो। बस समय तो बने वैसे होइगा है। लेकिन सर जी, खाना वाना बन गा हो तो। हाँ, खाना बन गवा है, दोपहरी होइ गया है, लंच होइ गवा है, तुम लोग जाओ लंच कर लो, जाओ। अरे वो दे टंकी, टंकी, टंकी। अरे यार, उदिहा ना मार हुआ पहिले से। चलो, मुँह धोया। छुट्टी का दे दिहिन तो मार हुआ उदिहा। अरे सही से नहीं तुम ना खोली हो, लाओ हम खोल दी तब पियो, पियो हाली देनी हुआ, मार हुआ उदिहान जात हो। अरे मुँह ना फोड़ लियो, मुँह फूट गा, फूट गा भैया। अरे, यह लायक के तुम हयन हो, चलो हो, उठाओ, उठाओ यार। नौटंकी हुआ, छुट्टी का इंटरवल का होई का हुआ, उदिहाई है। ऐसा है भैया? हाँ, बताओ। मुँह हमरे गवा ठिकाए। अब चलो झुलवा खवाई दो। चलो, वहू मइहाँ उज्जल होई लियो, देखी थे उज्जल होई लिया हो। ये दे, ऐसी है झुलवा। नहीं, है मइहाँ, चलो खाओ, इमा पहिले सिखाओ। हाँ, सीखो। ये दे, ये दे, ये दे। लियो, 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 लियो। गोड़ तूर लियो, टूट गवा गोड़। अरे, उनहू मास्टर हुआ छुट्टी दे दीन है, का बोले थे हुआ, चलो। तू लिहो गोड़, तू लिहो। अरे चलो यार हुआँ जल्दी से। यहाँ गोड़ टूट जाए, चलो वाले में झुलवा खवाओ हमको। चलो। झुलवा हुआँ खइहै? हाँ। मैं फोरे फारे हो यार भैया, तुम आदमी आओ कि घनचक्कर आओ पूरे। हमका कि तुम खाली झुलवा झुलाए रहो। चलो, ये रे खाओ, ये रे हेटी खाई लो, खाई लो हेटी। अरे, अरे यार, सही से खाई लियो। बैठो। अरे, सही से उल्ट पलट जी हो। यद्द, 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 यद्द। अरे यार, निकरो हुआँ तुम उमा सेनी। बताइत रहा, बताइत रहा हुआँ कि ना खाओ झुलवा, ना खाओ। बहन तुम सजाई हो ना मने, आए? चाहे देही टूट जाए, लेकिन अब चलो वाले में हमका खवा दो। चलो। अरे, चलो। अरे यार, तुम ऐसे ना होई हो, जइले तुम निपट ना जइहो, हम जानी थे तुमका। खवैत है, खाओ। अरे बाप, अरे बाप। काय, काय भैया, काय, काय, काय? अरे तुम हुआँ मार सोझात रहो, काय हुआँ, चलो। अंडा फूट गा हो। अरे तो चलो, तुम हूँ उदिहात रहो मार। ऊपर सब हम चोटे खाई थे ना, चलो दो। हाँ। हमका ऊपर झुलाओ। ऊपर झुलवाई दी? हाँ। मने अबहिन तुम सजइहौ ना। अरे वो बहुत अच्छा झुलवा, चला। चलो फिर झूल लो माँ। हाँ, बैठो भैया, बैठो। बढ़िया से भैया झूलो, बढ़िया से, बढ़िया से, बढ़िया से झूलो। हाँ, हाँ, बढ़िया से। ये का है, का है भैया? अरे यार, उठाओ हुआँ, तुम हूँ लिहे मार हुआँ, बताइत रहा है कि ना खाओ झुलवा बढ़ के पर। सार सब झुलवा बेकार, हमका दो ऊ झुलवा खाली अच्छा लगा था, ऊपर हम यहाँ झुलवा है, अत्ती देर से तुम कौन ने कहा घुमाए रहो? घुमाए रहो? तो चलो खाए लियो हो, पे यहाँ उज्जल होई जाओ, जाओ। हाँ, खाई लियो। ना जब बात मानत हो तो का करी हो, खाई लियो। सही से खायो, सही से नी। बढ़िया से खाओ हो। अरे यार हुआँ, अरे उठाओ यार हुआँ, फूट गया। ओए, का हुई का बे? आधा मूड़ कट गा। अरे यार, बताइत रहा है कि ना खाओ झुलवा ऊपर बढ़ के पर ना खाओ, लेकिन तुम मानेउ नहीं। चलो घर का, अब्बे हुआँ कटी हो। अच्छा, अब यू बताओ, फोड़ लिहो खोपड़ी, अब बताओ, स्कूल चली कि अस्पताल चली कि घर का चली, बताओ कहाँ चली है? भैया, हमका घर ले चले। घर ले चली? हाँ। चलो, तो जाओ तुम, हम और का बस्ता हम उठाए लेबै। जाओ और का। अरे यार, हुआँ मार वैसे छटपटान न जाओ, सही से जाओ हुआँ। का भैया, का बात? बस्ता दे दो। बस्ता दे दे? अरे वो बुनटनिया तुम साथे हमारे कहाँ गा वो लौंडा? हमरे साथे बुनटनिया जौन ना है? हाँ। अरे मारू चौड़ियात रहा, छुट्टी दिहे रहा इंटरवल मा। हाँ। बड़के झुलवा गए उल्टी लिहिन मुँह हाथ सब फोड़। फोड़ लिहिन? हाँ, फोड़ तब तुम का ले आए हो? बस्ता ले आए हैं। बस्ता ले आओ? हाँ, बस्ता। चले जाओ ना, एकदम उड़े जो बस्ता लेके भागो, चलो, जा भाग, भाग। गधा।